अरे, का ले ऊ? ऊ वाला लेहे है। अरे, ऊ वाला। अरे, ऊ वाला बा। ऊ वाला बा? हाँ। दे देता हम ऊ वाला। अरे, उहे, ऊ वाला। भाई, काला है, आए हैं, आजे चली आऊ सामान ले। अरे, सामान। तोहार बाप इतना दहेज दे बा, हम सामान खरीदत खरीदत बुढ़ाई जाई। अरे, ऊ वाला घट गया तो का करी हम? तोहार बाप 50,000 नगद माने रहा, ससुर देस 5,000। हाँ, तौने पे तू रोज हमका कन्नाल बनाई देत हऊ। देहेस तब 5,000 न लिहे। अरे, तो 5,000 तो पनपियाई में खतम होइ गई। आई यह सामान ले, हरदम जय बिसरती यही खड़ी है, यही है सामान दे दिया। ओका ऊ तो माँ बाप ठीक लेहे बा, देहेस तब 5,000 तोहके बाप के। ए, तो देहेस तो का भा? ओसे ज्यादा तो हमार खर्च होइ गया। तो ओका परेशानी ऊपर से दे देहेस। लिपस्टिक घट गई बाटे, कालीन खतम होइ गया। अब जात है हम तोहरे बाप के लगे, आज फैसला होइ के रहे। एठे ओठलाली दे देते, पाउडर ले ले। एठे लिपस्टिक दे देते। अच्छा। और? बस, और तो कुल ब्या। बस। निमहुरा ले आए है। ए, बिट्टी के पापा। बिट्टी के पापा। बोलबै जिन कहूँ। हे यार। तोहार बाप नाय दहेज देब हमका। अरे निमहुरा। तोहार बाप हमका दहेज नाय देबा। चला जिनी। हाँ, अब हम करे जितना बस के रहा उतना काई देहे। हे देखा है ये अब हम बुढ़ाई जाए, पैसा थोड़ा लियावत है। हे देखा है ये ले है, हमका दे दिहे, हम जात है। हाँ, का भाई? का बा? ई मोदी सरकार मेहरारू के नाव राशन कार्ड बनाई देहे भाई। हाँ। अगर भाई, अगर ओकर पैसा ना भरब तो बिहान से हमका राशन न मिले। मिले ना। बुढ़ाई जाए, 4 दिन उपवास करब भाई, ते हो जाब। हाँ। बताओ भाई, तोर कै पैसा भाई बाबू? 10, 50 ठे। 50 ठे? हाँ। ठीक बा बाबू।